लड़की ऐसा चाहत ही। हाँ। पान, गुटखा, बीड़ी, सुरती, तमाकू बिल्कुल न खात रहे। दारू दिन भर पिए चले। हाँ, हाँ। हाँ। दारू पिए, कोई दिक्कत नहीं। दारू पीने से शरीर में एनर्जी आती है ना, हमारी तरह वो भी खटेगी दिन भर रात भर में। नमस्ते भैया, आप सबका स्वागत है कॉमेडी न्यूज़ में। तो भैया, आज हम अइसन शख्स मिलावे चलते ही आप सबके, जे घामे बेरन ज्वरत हन। गाँव देहात में आप सब कहूँ गवई होइहैं, गाँव देहात में बेरन लागत है, जेका जौन धान ना होत, तो धान खात हन जौन है, ओका कुटाई पिसाई के, ओनही देखावे चलते आवा। भैया, वही जो दूर दिख रहा है बंदा, एक घामे में बेरन चरत है, तो आइए उनसे कुछ बात कर लेते हैं। तो नमस्ते भैया। नमस्ते भैया, नमस्ते। भैया, हम आए हैं जो है, क्या बोलते हैं, दिलीप कॉमेडी न्यूज़ से। अच्छा, अच्छा। आपका इंटरव्यू लेना चाहते हैं कुछ। हमारे इंटरव्यू? हाँ, तो आप इतने घाम में क्यों बेरन चर रहे हैं? घाम भा बाटे? हाँ। हमका तो ना लागत बा घाम भा बा। नहीं, नहीं, घाम हुआ है, मतलब धूप हुई है। अच्छा, तोका जनात बा, तू छाता लगाए है, तोका मालूम चलत होए। तोका घाम ना लागत का? हमरे घाम नाहीं लागत भैया। अच्छा। हम ऊ इंसान ही ने, हमका आज तक पता ही नहीं लगा कब दिन निकलत है, कब घाम होत है। छाँ जब रात होत है, भले जानी थे, हाँ, अब रात भई बे। हाँ, हाँ। घामे क हमसे जिन पूछा, घाम हम जनबे ना करित कैसे होत। तो ये पूरी बेरन आप अकेले उचारेंगे? पूरा यहाँ समान दिख रहा है जितना, पूरा बेरन हम उचारब भैया। हाँ। और का? तो आपके घर में कितने लोग हैं? ज्यादा ना, तीन जने यहाँ, हम ही और सब यहाँ खाना खाए। अच्छा, अच्छा। तो तू अकेले उचरबा पूरा ना? पूरा बेरनिया उचार, अभी शरीर ना होय। संगे मरमर पत्थर है, ठीक है? अच्छा। संगे मरमर पत्थर शरीरिया है, गोही के तेल पिए, खेजड़ी के तेल पिए। हाँ। और का? कोई एक तेल खात ही, तब शरीरिया एकदम चमकत बा, कचाकच। अच्छा, अच्छा। हमरे घाम ओम ना जनात। तो कोई एक तेल पिया था तू? हाँ हो, तब ए शरीरिया देखा, ये पत्थर है, संगे मरमर पत्थर। देखा? शरीरियत बनाए नहीं है। तब ये सब खिचुही के तेल, गोही के तेल, कोई एक तेल से बनी बे। अच्छा, अच्छा। रिफाइंड खात होबे ना? हाँ, हाँ। तब ऐसे भवाई या छाता ओढ़ के चलता है। तो भैया, आप लोग इनकी बात सुने ना, पूरी बेरन अकेले उचारेंगे। अगर आपके गांव देहात में आप लोग कभी गए होंगे तो हर एक घर में बेरन जरूर लगती होगी। तो ए भैया, कैमरा मैन, पूरा फोकस करो बेरन की इनकी। तो आप इनके ऊपर फोकस करिए, यही आदमी जो है पूरा बेरन उचारेंगे। तो आप अपने बारे में कुछ बताइए और। बारे में का, हमार नाम रामजस है भैया। रामजस? हाँ। आपकी शादी वादी हो गई कि नहीं? शादी तो ना की ना भाई, हमरे जोगे लड़की ना मिली हो। आप कैसी लड़की चाहते हैं? लड़की ऐसा चाहत ही, हाँ। पान, गुटखा, बीड़ी, सुरती, तमाकू बिल्कुल न खात रहे, दारू दिन भर पिए चले। हाँ, हाँ। हाँ। दारू पिए, कोई दिक्कत नहीं। दारू पीने से शरीर में एनर्जी आती है ना, हमारी तरह वो भी खटेगी दिन भर रात भर में। अच्छा, अच्छा। हाँ। तो आप चाहते हैं कोआ के दिन भर काम करे? हमरे की ना हो, ऐसे पखुरवा पखुरवा में सटाए रहे जब ना, हाँ, हाँ। एक आंटी की जगह तीन आंटी हम उचारे, पांच आंटी वो उचारे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो ऐसी लड़की आपको कहाँ पर मिलेगी? हम आपकी शादी करवाएंगे उससे। हाँ। तो आप पहले कुछ और बताइए कि आप क्या क्या खाते क्या हैं? देखो, मैं बताता है भैया, देखा। हाँ। हम जवन है, हाँ। यह बजड़ा के रोटी, हाँ। आ सामा के भात, हाँ, हाँ। अब बड़का जनहरा के भौरी, हाँ, हाँ, हैं? हाँ। यही सब हम खाई थे, आधा लीटर घी, हाँ। और ऊपर से कोई एक तेल लगाए के, हाँ। और ओकरे बाद एका खाए के बाद, हाँ। तब घामे में खटोला बिछाए के बैठी थे। अच्छा। और का, ओकरे बाद मंगाई थे, हाँ। घरे वाले से गोही के तेल। अच्छा, अच्छा। दो जने लपिया से शरीर के मालिश करत हन कचकचाई के। हाँ। ओकरे बाद तब बचा था जवन ना, वह खिचुहिया के तेलवा, ज्यादा ना, एक एक गिलास रोज सजवा सुबेरवा पी लेत है। ई गर्मिया ना हमसे ऐसे भागत रहत, कहत तू हमरे लगे जिन आवा। और का? तब यह जुटा ही खेतवा में। अच्छा, अच्छा। बड़ी परेशानी की बात बता रहे हैं आपको, इनकी अभी शादी नहीं हुई है। ये जो है, बचपन से आप काम ऐसे कर रहे हैं? बचपन से करत है, ये सब हमारी है काम ही है। तो भैया, हम बता देना चाहते हैं, इनकी शरीर जो है एकदम लोहा है, लोहा। ये भैया पूरी बेरन जो है अकेले उचारेंगे। तो इनके बारे में और कुछ जान लें आप। तो भैया, बताइए आप कुछ और। और क्या बताई भैया, हम एकदम टनाटन नहीं, हमार उहे बियाहवा कराए दे बस। बियाहवा करबे? हाँ। मतलब एकदम काम करे वाली लड़की चाहिए? काम करे वाली चाहिए, उससे अच्छा चर्चा कैले है कि तू हाँ घी ऊ खात हू, आ खिचुही और जौन आए गोही के तेल ओल लगाए के पियत हू। हाँ, हाँ। हाँ, अगर सेट साट हो जाए भैया, कराई देता, चाप के बेरनिया उचरवावत, काम करवावत हमार हो। अच्छा, अच्छा। हाँ। तो भैया, हाँ भैया। तो आपके लिए शादी तो हम करवा देंगे। करा देता भाई, ठीक है। दहेज वहेज चाहिए आपको? दहेज ना चले, लेकिन लड़किया उहे खिचुही तेलवा पियत रहे बस। हाँ। हाँ। अरे, तू दुइ नंबर आ गया है, खिचुही के तेल की बात करता है। हाँ। तो सीधे मनई के मर्डर करत हो। मर्डर? हाँ। तब तो और ठीक बा, हम करेजवा खाइत है मनइयन के। हाँ। हाँ भैया। तब भूज के खाता, भूज के? भूज इतना ऐसे धोइ लेइत है। हाँ। ऐसे धोइ के हल्का नून ले लेइत है, अब भौराइ देइत है। हाँ। बस ऐसे पीस है, पीस खचर खचर काट के। हाँ। अरे राजा का तो सी बतात ही मजा आ जात है। खात है ये ना, यह जनबे है ये ना, ओकर रस कैसे बा। अच्छा, अच्छा। तो भैया, तो हमारी निगाह में एक लड़की है। लड़की है? हाँ, उसका नाम ऐश्वर्या राय है। ऐश्वर्या राय? हाँ, नाम है उसका बस। अच्छा, अच्छा। ना, ये मत समझना भाई, विश्व सुंदरी की बात कर रहे हैं। अच्छा, अच्छा, हम उहन चला गए कहीं में। नहीं, नहीं, उसकी बात नहीं कर रहा हूँ। तो उसका नाम ऐश्वर्या राय है। हाँ। वो कक्षा 5 तक पढ़ी है। बस? हाँ। उसके बाद बात सुनिए, वो पूरे दिन काम वो भी करती है। अच्छा, अच्छा। हाँ, आ खिचुही के तेल उनका पिए के पेशा है पूरा परिवार के। अरे तब तो जान ला हम और दुगुना होइ जाइत हो। हाँ। अरे तब और दुगुना होइ जाइत। आ उ लड़की में एक खास बात और है। हाँ, बतावें। सुबह उठकर डंडा लइके हाँ। गड़हा हेरत है पूरे। गड़हा? हाँ, खिचुही पकड़े बिदे। खिचुही? हाँ। अरे तब तो और जान ला हम अब, जान ला हाँ, गाँव हमरे जोगे केहू बाटे ना अब, अगर हमार बियाह कराई देबे। करोगे फिर आप? अरे हम कइ लेब एकदम फ्री में, दहेज वहेज कुछ न लेब। चलो ठीक है। हम वैसे हेरते रहे लकड़िए भैया। तो भैया देख लो, हम इनकी शादी करवा दे रहे हैं, क्या बोलते हैं, आप करना चाहते हैं ना? हाँ, हम करे चाहत ही। कुछ दान दक्षिणा देंगे कि नहीं? दान दक्षिणा भैया दे देब, हम एकदम खुश ही। तो दे दो, हम जो है उससे बात करते हैं ना। तो भैया हम चल रहे हैं अब। भुलाया जिन, ठीक है? तो आज भैया हम बियाह करवाए दे, टेंशन नहीं। बिहान संझल हमरे घरे आई जाए, चाहे परो बेरन लगावे के बाटे। ठीक है, ठीक है। ठीक बा। ठीक है। भैया, हम इनका बहकाए के लैली नहीं पैसा, अब इनका देखाब न कबहूँ जिंदगी में, जानते हैं? कैमरा मैन बच्चा, ठीक बा, कट कर।